आज ना, आज बुढ़ऊ से हम डाँड़ लेके रहा। कहाँ गए? ए बुढ़वा, बुढ़वा, आज इनके गाँड़ी म हाथ नाहीं निकारब हम अपन बकरी बच्चा। बूढ़ा है। ए बूढ़ा, तार बुढ़ऊ कहाँ गए? गए हन मैदान करे। हाँ, एक एक जब सकसवा देबू, मैदान करबे करी दिन भर में 10 दाईं। तो का करें, खाई ने वैसे रहा उपवास है। बात तो सही है। बतावा, हमरे गए ना बच्चा किहाँ ओइ दिन, बच्चा मांगत रहन, देहे नाई, और ओकर पता ना लागत, ऐसे नटई से दबाए के मार जाए। तो लगा ना रहू का? नाही तो मार देहन, पता न कब, हम तो अपने घरे रहे ना। तब बिना देखे कैसे कह देबू कि मार देहन? बात तो सही है। अरे वो नहीं के रहन, मांगत रहन ना देहे, वो पिछवाड़े बांधे रहे और यहाँ हम घरे रहे और वो पता न कब गए ओकर नटई टीप के मारी नाइन। अरे ऐसन कसाई थोड़ो होइ गए हन कि नटई टीप देंगे मर जाए। कसाई होइ गए हैं, वो काहे से हमसे देखत है ना, 3-4 दिन से रिगिर फाने हैं, झगड़ा झगड़ा मार करत हैं। और हाँ, हम तो भुलाइन गए, उनके हम कह रहे तोहरे खसी वाला हमहू जोड़ काटब, हमहू धंधा चालू करब। अबे साले। एक नंबर के चिरई वाला काम करत। अरे बूढ़ा, तू का खियाए रहो, पेटवा बहुत पिरात है एकदम, बतावा, एकदम हालत खराब होई के कुल्ला करत करत। खड़ाई बट्टिया, खड़ाई मछरिया खाए रहा का? अरे नाही, पगलाई गया हो का एकदम? नहीं, तो मछरिया काट के बनाए होबू। और बट्टी पाए होइहैं गोल गोल, खड़े खड़े लपा लप लील ले होइहैं। अरे कि मतलब जल्दी जल्दी। अरे देखा बतिया ना तो ना। अरे तनकर जोर से पेट मुरेरे बात जाइए ना, तब भाई धोती लुंगी हाँ, तब तो हो ना, तो देखा पैसे पहले ले ले, तब ले ले, तब भाई। चला ला देखी कैसे लेत हो। कवन हौ रे, करी मौसी? पहले पैसा, ओकरे बाद तब भागा। आय? पहले पैसा तब भागा। कैसन पैसा रे? पैसा तो हमार तोहरे किहाँ है। तोहार आदत ना सही लागत हमें। काव? हगई आए रहे तो हगई ना दू, तो ई तरह हगई कैसे जब पहले पैसा देही तब हगई। हमार बकरी बच्चा खाए गहन, हगवा सास उतरे। अरे तो हम का, तो बच्चा हम कैसे खाए जब रे? आय? तो मारा है, ऐसे नहीं, ऐसे मारा है। अरे तो आँखी से मारे देखे हो तू, तब कहा तू, जब आँखी से देखे ना हो, अब पता ना उ चरत चरत ओकर कुछ हटक के मर गया, का होई गया? अरे, ठंडी इतना पड़त रहा, ठंडी मार दे है कि, अरे भैया रे। हम कैसे कैसे जौन होगा धनवाऊ दे है, तब इतनी जबरदस्ती देखावत पहले हो। पैसा, पहले पैसा दा, पहले पैसा दा। पैसा ना ले, यहाँ पैसा लेके आए हैं का? हाँ, कह दे, हम नहीं दबा, ई कुल धोती सोती तोहरा सबके खराब हो जाए। हमार ना खराब होई, पहले पैसा। अरे। पहले पैसा दा, न मार दे, हाँ, सही। पहले हग लेवाई दे, तब पैसा खत्म। नहीं, हगे ना दे, हगे ना, पहले पैसा। एक तरह पैसा थोड़ा ले, खाए ले थोड़ा। बाप रे बाप, पूरा एकदम हाथ के चुआवत जात हन, देखा। हो गए तोहरे मन का ना? हमरे मन का, जब हमार बच्चा खाए है, दइहे ना पैसा। तो पहले हग लेवे दे, तू का कतौ भागा जात रहा? अभाग भन ना, अभाग भन, अभाग भन है, नहा धो लेही, संझा जब बैठे नहा धो के, तब अपन पैसा लेब। और वो 10,000, 5,000 ना है, 20,000 लेब। खड़ा दाम, 20,000 लेब। चला, तू जो ना 50,000 ले लू इकट्ठा। 50,000 लेब, समय आए पे। देवाई। हाँ, देखा, देखा कैसे हाथों, घड़िए भथो ना निकाला। हमारी तो आई। कैसे देते ना? उनके ना, उनका तो ऐसा कुछ के लिए जान जाई है। अरे, जब कुछ बाई करबू तो लेबू का? कुछ के ले। अब हम जात हई, जात हई, फिर 2 घंटे बाद बे आवत हई, जब आ जाए, हग के जब पोते हैं ना, बे आ जाई तब। तो का ही घरा बैठा रही का? आधा घंटा बाद फिर आई। रास्ता छोड़ के तब आवा जावा करा, रास्ता में जुड़ा टकरा जावा करा, समझा? उहे कहावत कला, तहा हल, देखल भलाई कला, उहे गाल माले। दानू? कहाँ गाल मारी? आय? नाही भौजी, थाप थुथला बात बतावत हई। हम तोही ते तोदे आए हैं। दानू, तोहले घलवा ना, तोहल भैया आई हैं खितली लेके। ओ नहीं कहे ना, कहो, हमले दीदी कहाँ गइन, घलवा के ना हो। हम कहे, गए होइहें कतौ, ते कहत हन कि ए ताम तला तनी कतौ से, कतौ होत दाता तोद लिए ते, उहे तोदे तोहे आए। बाप रे! पहली बात की भाषा जो बोला करा, खोजे वाला, ई हेरे वाला भाषा बोला करा। अच्छा, हाँ, भौजी। बोले पे तोहार ना, जब तू खोजे वाला बात बोला, तो हमार जियरा जर जात एकदम। हेले आले तोहार भैया एन खितली लेके, तोहे, उहे, हाँ, हेले। हम जात ही, हम जात ही। ठीक है, हम आऊ तली भौजी। अबे साले। ना, तू यही रहा, यही रहा तू। का के विदा आई बा? अच्छा, ठीक है, वे। अरे बैठ। कहाँ गए रहो तू? अब बताई हम तोके कहाँ गए रहे, तू हमार का हा, तोके बताई हम? अरे, तोहे हम हेरे जात रहे कब्बे से। किथा बिदा? तोहरे घरे मेहमान आन, तोहार भैया आए। और ये का दू ठो होए खबर वाले तो भेजता, आए खबर बताए दे। अरे, आज जब तोहार भैया कहन जना कहाँ जाई? हाँ, तो तू रहो बताए सा। पूरा गाँव में भर जी चाहिए, कहाँ गाँव भरा है, बताओ, तोहार जब भैया तोहार भैया जेके जेके कहे, तू जे कहबे करे तोके। अब जा, जाओ, सब दिमाग खराब बा। अरे बाप रे, गई का बुढ़ऊ? गई तब कहा था कि आए गड़िया में डंडवा नाइक ले। हाँ, तो हमहू गड़िया में डंडवा डाले जात। तू तो पोते रहन कुल हो। अरे का बूढ़ा, चड्ढिया में तनका लगा रहा, फेंक दे निकाल के कि बतावत हऊ। बिना चड्ढी के? अरे तो का, लुंगी तो पहिने है। लुंगिया में ना लाग रहा? नाही, लुंगिया तो उठाए के देखू है, ना गए है। अच्छा, ई बतावा। तो बढ़िया से धोए ओए है कि ना, तनके लमोए रहा। अरे धोए है का बूढ़ा, तुहू गजब हऊ, ऐसन जना तो लड़का हम हई। अच्छा, ई बतावा। जैसे कतब लाग हवे महकत। तुहू बूढ़ा ना, हे दलिया महकत होए। नाही, दलिया खाए वाली दलिया महके। अच्छा, ई बतावा, ऐसन बट्टी बनाए रहू, लागत हम्मे कच्चे रहि गए रहा का? तबही नाते पेट हमार सरवा फाट फाट एकदम इतनी निक निक बट्टी रही है, हमें लगत अब खड़े खड़े लीले रहा है। अच्छा, तो खड़े खड़े पेटे में खड़बड़ाई गई। गई हो? उ कह गए एक बार नहाए धोए कहिए, तब हम 1 घंटा, आधा घंटा में आवत ही। हाँ, तो आवई दे, आवई दे दैया, वो नहीं के निहुराई हम जब अपने खसिवा के सामने ना, तो रहू के, जवन 9 महीना वाला ना, 6 महीना को नहू के ना, गभिनवाई देबै, टेंशन जिन ले, हमहू वही है आदमी, बताई देते ही हम। उ तो हमारे कुल्ला लगा रहा, तब वो मान ला चड्ढी में होई गया, उ छोड़ा, यही के नाते नाई बोले हम। हला, अब तो हम जलथई नहाए, अब उ आए तब देखा अकेले परबा। सही है बूढ़ा, तू चली जा, तू सामने रहबू ना तो गड़बड़ाई जाए। अब अगर अकेला यही है ना तो निहुराई जब ना तो सही रहे। चला, बढ़िया बा, हम जात ही नहाए। जा, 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 तू नहा दे, हम भैंसी के डाल देते हैं। अरे बाप रे बाप, आवे इनकी मौसी के लीलगाह ले जाए, आवे। अगर यही मड़ई में टेढ़ कई के अगर उनके ऊपर हम और हमार खसियो न चढ़े ना, तो हमारो नाम पीके दादा ना। आवे। गांव भर सब खबरिये पहुंचावे लागे कि भैया आए हैं, भैया आए हैं। हैं? कहाँ गा? इतना जल्दी चापे रहा ना कि आइन कुत्तौ खिचड़ी धइ के भाग गए। इनाय कि हाँ रही, तनका 2-4-10 मिनट बैठी, आवत है गउँवे में से ना कतौ बिल्लाए चली गए रही। ऐसा लागत अइबे ना करी। रुक जा, फोन लगाई। हेलो, हाँ, देखा था, मोहरा खिचड़ी रखा बा। ई बताओ, हमार इतना का खिचड़ी है, खिचड़ी है, मोहरा रख के चला गए। हाथ रहे तो हमें खिचड़ी न चाही। यही बतावा, गाँव में रहे ना, कतौ बिल्लाए चली गए रहे, आइबे कर घर में ना। हाँ, चला बिहान पर फिर आ जा भाई। हाँ, चल ठीक जो। कुत्ता नहीं ते। हाँ, अब फिर बुढ़ऊ किहाँ चलती, पहले पैसा आज उनसे लेके रहा बा। भैंसी के दाल डाल दे है, अब तनका जना आराम भय है, अब तनी आराम कर ले हम। हाग मूत भय ना, हाय धोई भय ना, अब फरचवाई से है ना। त का हमरे साथे सुहाग रात मनैबू का? अबे साले। सुहाग रात ना मनाई, पैसा, पैसा तुरंत। एक चीज बताई देई। हाँ। बहुत सही बैठी गया हो। हाँ। आय? हाँ, अब बतावा। पैसा लेबू? हाँ। पैसा लेबू? हाँ। सीधे जौने रास्ते से आऊ है, वही रास्ते सब चली जा, ठीक है? अब बनाई के नहीं तुरंत का, बहुत सही बैठ गई है, बहुत सही। देखा तोहाई ना, तोहाई ते बूढ़ा हमार गहिन, अब कवन टेंशन है। वहाँ ना ले चल के ना वही खसियो वाले रूमवा में निहुराई के उहउ ले और हमहू ले, समझू? अच्छा। बूढ़ा तहार नाई है, तो तुम का सोचत हा कि अब तोहई हम बतावत है, रुक जा। कायदे से निकल ले कहत हई, नहीं तब अहाँ ना, अब अहीं बर्दाश्त करे हई। अब अहाँ जब हमरे अंदर के लवंडा जाग जाए ना, तो कपड़ा एक्को देही ना रह जाए। बुढ़ाई गए लवंडा जाग जाए इनके अंदर के, बुढ़ाई गए इनके अंदर के लवंडा जाग जाए। एक चीज बताई देई ना, हमें जंतु ना आई। अब मोबाइल तबै मिले जब तू पैसा देबा तब। अरे तू हमार 35,000 का मोबाइल है, दे तुरंत। 35,000 का तो और अच्छा हो, हमरे दाम, खसी के दाम 35,000, बच्चा के। अरे बाप रे बाप, सार अबहीं काल पेटे में से निकला है, 35,000 ओकर दामे होइ जाए, बतावत हन बुद्धि अम्मा। तोहरे खसी से ना और ऊपर होत है, और बड़ा होत है। अब एक चीज बता दे, मोबाइल दे हमार, मोबाइल दे। यही ना चाप के निहुराए के ना, जवन हाल तहाँ कह देब ना, समझे रहबा। हमरो निहुरावे आवत है, और हम जब निहुराइब ना, तो चिल्लाते भगबू। हथवा डाल के निकाल ले, रुक जा। मौसी मिल कहाँ ले जा? हे रे हे! रुक जा, तोहे बतावत है, रुक जा। अरे रे हे! अरे मैया रे! अरे मैया रे! हे रे हे! मोबाइल दे, मोबाइल दे, हमार मोबाइल तुरंत दे। अच्छा, छोड़ दे। तुरंत दे। छोड़ दे। हाँ, तुरंत दे। हाँ। तुरंत निकाल, तुरंत। ए रे हे। एक मिनट रुक जा। मोबाइल कहा थे निकाल दे, नहीं तो हम हाथ डाल के और कुछ निकाल लेबै, बताइ देत है। मोबाइल तुरंत निकाल, तुरंत निकाल मोबाइल। हाथ छोड़ दे। हाँ, निकाल, निकाल, हम पकड़े हैं। मोबाइल निकाल, एक हाथ छोड़ब। हम एक हाथ छोड़ब। तू कहाँ जाबू? कह दे हमार मोबाइल 35,000 के हो, निकाल के दे दे, नहीं तो हम हाथ डाल के निकाल लेबै। बाप रे! अरे, करियो बहुत सिंह लिलगा ले जा, लेके जा, आइब हम तोहरे घरे। अरे बप्पा रे, चला हम तोहरे घरे बुढ़िया के लियाइ के आइब हम। ए बूढ़ा! बाबा पारी। चौचक छीटे है सारे के। मोबाइल, मोबाइल ले। इतना बढ़िया तो गेहूं बोए। एक काम करी, टमाटर मोबाइल दे दे। ए टमाटर हो। हाँ भौजी। एक काम मा कहता। बतावा। बताई ना? हाँ। बुढ़वा हमार खसी मान ना रहा ना, हाँ। तो पैसा ना देत रहा ना, हाँ। तो ओकर मोबाइल हम लेके आई है ना। अब एक काम करा, ई मोबाइल तू रखे रहा और समझा, जब तक लकवा? लकवा का करबा खोल के, एके खाली स्विच ऑफ करके रख दे। और जब तक हम कहब ना कि मोबाइल मतलब लियावा दा, हाँ। तब तक जिन दिहा और जिन जबान खोला बुढ़वा से या केहू से भी कि मोबाइल भौजी हमें देही है। ठीक बा। हाँ, एकदम जिन बताया। एकदम न काहे बताए जरूरी हमें। और जहाँ अगर पता चला केहू के तोहार मोबाइल हम छोड़ लेब, ओहू जन लेब। कवर चेंज कराए के चलाए सकी था। स्विच ऑफ करके रख दो कि हम लेबै। सिम ये निकाल के दे दिया ओकर। स्विच ऑफ के खाली रख दे, सिम निकाल के ओकर तोड़ फेंक दिहा, मोबाइल उसे रखे रहा, जब मांगब हम तब दिहा हमें। ठीक बा, जा। हाँ। ठीक बा। ओसे तू कहाँ जात हा? एको गेहूं लेके आ रहे हैं। चलो ठीक है, ठीक है, मोबाइल दिहा जिन केहू के। अरे कहा थे ना देब। एकदम, हाँ, बोला जिन केहू से भी, समझे रहे तोहर का हाल करब हम। इतनी बढ़िया मोबाइल, वो बुढ़वा के कैसे ये ले ली बुढ़वा के मोबाइल, ये समझ ना पावत है। कौनो कांड भा होई तबे ना तो मोबाइल ये पाए होइए ना। चला भाई, जब मिला तो रखबे करब। अरे बाप रे बाप, बूढ़ा तू यहाँ बैठी हो, हम दुआरे भर खोजी ना है और गए डारा पे देखे, तोहर कपड़ा सपड़ा टांगा रहा, तब हम समझ गए घर ही होबू। नहाए के आऊ है? हाँ, तो का होई गे? अरे उ पतोहिया जवन, मतलब ओ प्रदीपवा के मेहररुआ मोबाइलिया हमार छोड़ के लेके चली गई और हमें मार देहेस। ले, तू तो कहत रहा कि अइहे तो हम निहुराई देबै। तो कैसे मार चल, अरे मोबाइलिया कैसे छोड़ ले? एकरी मौसी के लिलगा ले जाए, उ बहुत जबर है। अरे उ बैठी रही, ऐसे बतियावत रही और ऐसे पिछवा से हाथ डाल के जेबवा में से निकाल के लेके चली गई हमार मोबाइलिया। चला, 40,000 के मोबाइल और ले घूमा। का बूढ़ा, ई बकवास करे के समय है? उ लेके गई है, चला हमार मोबाइल दियावा। चला, चला। हाँ, चला तुरंत ही एकदम। चला दम से। चला इनकी मौसी के लिलगा ले जाए, अब देखी हमार बुढ़िया चलता ना, अब उन्हें हुरवाई खूब। चला आवा। हाँ, तो भैया लोग, वीडियो कैसा रहा, कमेंट करके जरूर बताओ जाए, और चैनल पे जे नया होए, वो सब्सक्राइब जरूर कर ले। और ई हो गई बकरी भई गरम सीजन 2 के पार्ट 7वां। तो देखत गया कितना बढ़िया रहा ना। अब 8वां पार्ट के लिए इंतजार करत जाए, जल्द से जल्द 8वां पार्ट लेके आइब। और जे के तनका अच्छा लगा होई, वो जरूर कमेंट और शेयर और सब्सक्राइब जरूर करें। और हाँ, जे यूट्यूब पे वीडियो बनावत हो, ओके पर्सनली हम ई बतावत हई कि जवन एप्पा का कही जात है, वीडियो पे देखबा, उ प्रोडक्ट, मतलब दिखत होए, ओपा क्लिक करबा, तो जौन देखा माइक हम सब यूज करी थे, एकदम एक नंबर है, नॉइस एकदम ना आवत। और देखत हो वायरलेस, मतलब बिना तार के वाला है, आराम से लगाइ ला और मस्त एकदम रिकॉर्डिंग करा। तो जाए के फ्लिपकार्ट पे जाए, तरह तरह के और भी दिखाए, तो देख के अपने हिसाब से ले ले जावा एक नंबर के माइक। और देखा भैया, प्रदीप बाबू से हमार बुढ़वा पर जात हो कमजोर। हाँ, अब वो जइहें मोबाइल हमार दियइहें, तो एके देखे बिना जरूर वीडियो बना रहे, अगला पार्ट के इंतजार करत जाए। अब की बारी फिर होए तड़कता भड़कता मार, काहे से हम बूढ़ा के लिजाए के पहुँचब उनके किहाँ ना, तगड़ा मार होए। चलो।